ई का होए, कहाँ पिछवा जाता है? अरे यार, नहीं तो कहना आँखी के सामने जिन आया। पिछवा जिन आवा, चलते घरे। मामी। का भैया? छोटकई मामा कहाँ बाटेन? खेते ग रहेन, ही कतो होइहैं। ए सत्यम, हियाँ आव। ले, जेके नाम ले शैतान हाजिर होइए। जा सुना, केथा बोलावत हैं। फिर काम करइहैं और का। केथा बिना पूछत रहा तू? जात रहे घूमे। जा सुन ला, फिर जाया। का बा? कहाँ जाता घूमे तू? कतहूँ ना जात रहे, बस वैसने पूछत रहे बस। जा लेके और एड़ी एकर भरा पहले। यार, अकेले एकर ना बहा पाऊ हम। कैसे ना बहाबू? सथवा महू रहब। रहबे? हाँ, जा लेके आवा। जाए ना कतहूँ। हाँ, हाँ, जा। लाओ, चला भरा। देखे भाई, गोड़वा पे चढ़ाई देते हैं। भरा। हमइन भरी? एका दाबे खोए ना, नहीं तो उठिए। जौन सरल रहे, उहे हेरबे। पेट पिराए लागे यार मामा। पेट पिराए लाग? हाँ। कैसे? बहुत जोर। बहाना जिन ढूंढा, भरा। पिराता है यार सही में। आई। का भरे? यार, जब काम करे मन लागत है यार, हमरे पेट पिराए लागत है। तै झूठ तो ना बोलता है? नहीं यार, झूठ ना बोलते, हम काम बहुत करी थे। अरे तो भर दे एक डाला ना। अरे यार, पिराता है यार बहुत जोर। रुका, हम आवत है लौट के आए। जा, जल्दी लौट के आया। जानता सत्यम भाई? आए? हमरे साथे यार एक बहुत बड़ी अनहोनी हुई है यार। का भा? कुछ नहीं यार, इतना बड़ी अनहोनी भई कि हम जान ला एकदम डराई गए। का भा यार, बतउबिया? एक ही माचिस ली रहे यार। हाँ। अब एक तिली निकाले। हाँ, आग लगा दिया का कतौ? अरे यार, आग ना लगाए, पूरी बात ना समझ गया, बस बपाए लग गया। अच्छा, बतावा। जब ओमा से एक तिली लगा निकाले, हाँ। तो माचिस पे ऐसे रगड़त रहे ना, हाँ। तो यार बर गई भक। बस? हाँ यार, हम डराई गए। इहे रहन ही? ई है और कौन रहन? अब हम बताई? हाँ। यार, हमरे एक चीज, यार, हम ढेर दिन सोचत ही। का? इंसान यार चंद्रमा पहुँच गए ना। हाँ। लेकिन अभी ताईं हम ई ना समझ पाए यार, एरोप्लेन में हारन होत है कि ना? हाँ यार, एका तो हमहू कबो गौर नाई करे यार। हाँ। लेकिन भाई साहेब, भगवान अब की विपत्ति बहुत तगड़ी डाल दे। कैसे, का भा? यार, हम बोए रहे 5 बीघा पुदीना, और यार, बारिश भई ना, पूरा ऐसे स्वाहा होई। कबे? हाँ। हमरे एक चीज ना समझ में आवत, तोहरे 5 बीघा खेतवा कहाँ बाटे? 5 बिस्सा त रहन ही। यार, सपन देखत रहे। का मारत है यार, फालतू बकतई ना करा कर हमरे साथ। वैसन बकतइये करता त का करी? का हम करत ही? कहत ही, सुनबे पहिले मुन, सोहराया बाद में। का? आज फेसबुक पे चीज देखे ही। का, का, का? जौन लड़की देख के भैंस पगहा तोड़ के भाग जाती ना, हाँ। देखा त आप अकाउंट प्राइवेट करे बैठी हैं। मतलब उनका शकलिया खराब रहत ना। और का? हाँ यार। और देखाई? हाँ। कहो, तू हियाँ बैठ गप्पा मारता, खेत गोड़े के है? का भा तो? फालतू बैठे रहते हैं, काम ना करे, तो काम ना ने। या नहीं लिया कि आए नहीं? ले लेवे के लोंगाड़ा बैठा रहबे। ए, लोंगाड़ा तो जिन के, बताई देते। का करे साथे बैठे रहे फिर, आए? अरे, तो का करे ना बैठी, तू बता, बता। जैसे अपना बहेला वैसे दूसरे को बनाए देते हैं। और का? का बे, तै बदल जाबे? नाही। इनके साथे जिन रहा करे, ऐसे घरे बिगड़े मारे जात रहते हमेशा। का बा, तू देखा हो हमका मारत, आए? कैसे ना देखी, चला बतावे। कबे ते मार खाती? छुपावत है, मार खात बहुत ही। हाँ, वही खेतवा मुने है, जा देख ले खोद के। हमसे फालतू बकवास जिन करे। का तई बे? हाँ। ते तो कहत रहे हमरे माई बाबू हमका खूब मया थे। अरे यार, नया पैंट बुशर्ट खरीदेन ना। अरे का नंगे घूमबे, चल के यहाँ पे काम करते हैं। तू फालतू बकतई ना करा करा। तू हमरे आँखी के सामने जिन आवा करा। ई का होए, कहाँ पिछवा जाता है? अरे यार, नहीं तो कहना आँखी के सामने जिन आया। पिछवा जिन आवा, चलते घरे। चलते है, लेकिन कुछ करब ना। काहे ना करबे? वैसने का। काहे वैसने? बर्बाद कर देन तो काहे? ए, बर्बाद ना करे, ठीक है, ज्यादा फालतू बोले ना, है। ए बे, तोहरे वजह से हम बिगड़ा जाते ही आज। जा, हमार तो दोस्ती कैंसिल होइ गई, जान ला जौनी बनाए रहे आज के। लाते खाबे अगर कैंसिल हो, चला। ना यार, लात ना खाई यार, उधार तो दोस्ती। अब तो गोड़ाइ ले। एका जल्दी जल्दी गोड़ ले, एका भिंडी सेम बोवे के, हम सबके बोए उठा है गाँव में। जाना सबके ठेका हमहीं ले आई। सबके ना कहती, आपा जल्दी गोड़ा में बोवे के है। अबे तू इनके गेहूं काटे के है अकेले। एका सब हमहीं काटे के है? करबे ना का? हाँ, हम ना करब, समझा? अपना मोबाइल जो नहीं चलावत है। मोबाइल चलावत ही चलावत हबे, हियाँ आइके रहत है करा। सुना, आधा तू करबे, समझे कि नहीं? कुछ न करब, भगाई देब, घरे चला जाबे। हम चलो जा, तू कहि देतो। जाते ना का, तोहका रोकब का हम? यार, सही से तू भगा देबे। और का? नहीं तो काम करा है तो। हम सोची यार, मजाक करता है यार। भाई, रोकियो ना सकते एको दाया है। जल्दी जल्दी गोड़े जान यार होत है। ओ सत्यम भाई, तो भी गोड़वावत हाँ, अपनो बैठा है यार। का बात, तोहका काहे इतना खलत है? आओ चले, हम तो घूम ही। चली? कतो ना जइहे घूमे, तू यहाँ निकल ले। आवत है टाफी लेके। टाफी लेके ना भाई, टाफी खाबे तू बहुत घूमे वाला बना है। तू तो गोड़ सकत है का, तू बैठा मोबाइल चलावत? किसमी वाला तुहूँ के ले हुए दू ठी। हम कहत ही गोड़े तो हमका किसमी ना लेके है। जा हमका ले आया है। चलाओ चली दू जने। तब तक तू अकेले गोड़ ला ना। एक बात बताए, दिमाग जिन खराब करे अब। काहे का? जैसे अपना बहेला है वैसे नहु बनावत है। तो आ दिमाग को कब सही रहन जौन खराब करब? अब हियाँ से कहा चला जाए, कहा दे उठा के मारब ना। काम करता है। जाए दे तनी से। आपे काम करे करे, केउ साथ देइहैं ना गाँव वाले। जब तेरे पास पैसे रहे, सब साथ देइहैं, पैसे न रहे, केउ ना देइहैं। कहाँ है? हट! पगलाई के का रे? ए, पगलाई के का? आवा। अब जाबे तू मैं।